को लास्ट तक देखिएगा। बाबूजी गोड़ रखा है। खुश रहा, खुश रहा। का गवई? अरे जुगनुआ सारे गवैया आए, कुर्सी मेज लाओ जल्दी से। आओ बैठा, आओ गवैया बैठा, गवैया बैठा। जल्दी बेटा नमकीन और बिस्कुट लाओ। बैठा गवैया बैठा, बैठा जल्दी से। पानी लेके आओ जल्दी से। बिस्कुटवा खा। हे पानी पिया। बिस्कुट खा ले। बाबू गोड़ धरत ही। खुश रहो, खुश रहो। का सारे चोरवन किना चकर मकर, ये हरिया वहरिया लखत है। बैठ हुआ गोलवारी। चुतिया सारे नहीं तो। धर सारे, धर। ये तोरे बदे बिस्कुट हो। हे जुगनुआ, जो घर से गुड़ लाओ दे के। सारा उन्हें बिस्कुट उठावत हैं, बड़मनई के बराबरी में बैठत हैं। ले पकड़। धर सारे, पानी तोरे बदे ना हो, जो नल का पानी पीऊ। उठ, उठ सारे, जाओ। सारा हुआ एक बराबरी में बैठत है। गवैया खा। हे जुगनुआ, जो चाय बनवा के लाओ। बाबूजी, अच्छा चलत हई। खुश रहो भैया, खुश रहो। ए, चहिया पिए जा। चहिया ना पिए रे भैया। हे गवैया, काहे न का एक दिन और रुकते हैं। टाइम ना हो बाबूजी। करे सारे, तै का चहिया उठावत है, धर, उठ, उठ। एक ठे गवैया सड़क जाते नहीं है, बैठ के यहाँ चाय पिए थे। निकल सारे अपने घरे, जो, जो। जाती अच्छा। खुश रहो, जो। जा गवैया। निकल ये हमरे घर में से, हम तो देखा ना चाहती। बड़का गरीब अमीर दामाद वाला भइल बाटा, जा देखी ना तो कदू बैठा खिया वाला। अरे सारे हमार दामाद हमें जिंदगी भर बैठा खियाई, तोरे जैसन 50 ठो नौकर लगाए हो। जा हमहू देखत हई ना कै दिन तो खिया वाला। तै सारे हमार कपड़ा लाई दे दे, हम तोरी किहाँ कबो अइबे ना करब। लावत हई। लेके आओ सारे हमार कपड़ा तै। ले पकड़ा अपन कपड़ा, तुरंत भाग जाएंगे से। जात हई सारे, हम वहीं रहबे करब। जा। कहो छोटके दमदा किहाँ चली, बड़के किहाँ चली? बड़के किहाँ चली, उ अमीर हो, बढ़िया से हमार इज्जत भाव करी, छोटका सार दलिद्र हो, उ एको पैसा की इज्जत ना कर पाई। वैसे हम सरवा विपद के मारा है, बड़के किहाँ चलत है, आराम से रहब। का गवैया? का बाबूजी, ये कहाँ? अब यहीं रहब हम। यहीं रहबे? हाँ, उ हमरे लड़कवा सरवा बहुत अवगात रहा, कहा तोहार दुनिया में कतौन ठिकाना लागी। हम कहता साले बकचोद है, हमार गवैया इतना बड़ मनई है, चलत है उनकी किहाँ रहब, चाप के खाब। कोहो मर्दवा, तोरे शरम ना आवत है, धर्मशाला हवा, बिटिया के यहाँ बैठ के खाबे? धर्मशाला हो? और का नहीं है, तू काहे खाबे भैया बैठ के? अरे बिटिया बनाई, हम खाब, का दिक्कत हो? है तोहार बाप बनवाए हैं घर, यहाँ बैठ के खाबे, निकला मर्दवा। को गवैया, तू आवत रहे, तोहार इतनी इज्जत करत रहे, आज हम तोहरी किहाँ आए, सही कहत रहा हमार लड़किया के दुनिया में हमार कतौन ठिकाना लागी, आज ढकेलत है हम अपने दुआरे से। हाँ, ढकेलत है, चल जा। का गवैया? अरे बाबूजी, तू कहाँ? बैठा, बैठा, बैठा। अरे, आज तो हम धन्य होइए, तू हमरे घरे आइए बाबूजी। अरे गवैया, एक ठे तू है, और एक ठे बड़का गवैया हैं। गोड़ दा, गोड़ दा। तोहन लोग में जमीन आसमान एक फर्क हो भैया। लड़का सार हमें भगाए देत, कहा जा देखी त कितना दिन रहल गवैया किहाँ, बड़के गवैया किहाँ गए, उन दूर दुराक भगाए देन। और तू तो हमार गोड़ धोए के हमें पाप के भागीदार बनाए देबे। नहीं बाबूजी, तू देवता है, पाप कौन हो बाबूजी? तू बैठा, हम पानी लेके आवत पिए बदे। तू हमरे बदे देवता है या लाला, तोहार हम गोड़ धोए के माथे चढ़ाए रहे, आज तू हमार गोड़ धो।